हाँ तो भैया लोग नमस्कार। भैया बात ऐसा है। हाँ तो अरे भाई। बात चाहे अरे मत चौड़ियाओ ना यार। बात यार यूँ है, हम दुकान पे अरे हमारा बुझात बबुआ चोर होइहैं, बहुत लाताखोर होइहैं। रहा भैया, ठीक है। तो देखो भैया, हमारे दुकान पर ये मिले हमसे आए, ठीक है। कहा था वीडियो तो हमार बहुत मस्त लाग गए है, ठीक है। तो भैया मने वीडियो अच्छी लगे ना लगा तो है। एकदम बढ़िया। सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी। बहुत अच्छी लगी वीडियो। तो मने अच्छी लगा तो का थोड़ा भेद दिन करो आगे बिल्कुल दिल खोल के ना। ठीक, ठीक। बोले हो गए सारे घुसेड़ दे। हाँ, तो ऐसे। आप लोग भैया लोग देखा जाए, प्यार सपोर्ट बनाए रखें। प्यार आशीर्वाद बनाए रखें हमारी वीडियो पे और आगे बढ़ाइए हम लोग को। बस। वालेकुम प्रणाम। अरे अस्सलाम वालेकुम, नमस्ते, प्रणाम, चलो चलते हैं, बाय। ठीक, ठीक। हँसि लो जरा एक बार तनिक तुम सब यार। हमारा नाम।